बेचे के है साहब, कौनो ग्राहक व्राहक ना आवत हन, उधार पैसा है, का करी, कौनो ऐसा ना है। बजरिया में दलाल सर वो ना आवत है कि भैंसिया हमार ले ले। पहले पैसा कमी है, चला रे कक्के भैंस लहावे। चला। चला। वो बढ़िया बेचे का, कौनो ऐसा ना आन ग्राहक, का करी? कर्जा ले ले इला बेचे के। ये पड़ गया बा। हाँ भैया, बेचाई। दाम लगा दे कितना? इतना पैसा दे दे कि हमार कर्जा चुक जाए। हमके कर्जा से कौन जरूरत है? दे दे भाई। हमके भैंस की जरूरत है। वही चीज आवत हिला कर्जवा भी जा। कितना दाम लगा दो, बताओ पैसा। इतना दे दे कि हमार कर्जा चुक। कितना? ना कैसे बा? हाँ। ये कौन सवाल है? तू बता दे बा। तू बतावा, सवाल हम पूछ ले। कितना में कितना? जैसे तू एक गाँव बोला ना, हाँ। उमन कितना हुई? पहले हम का पूछ ली, तू वही हुआ सवलिया। का सवलिया? हुआ सवलिया। पहले तो बता, तो हम बतावत हई। जैसे देखा, हम एक बीज बो दे ना, बोए कि नहीं? हम का बताई तू? उहे बस सवलिया बतात ही। एक बीज हम बोए। चल कुल छोड़, कितना दाम लगा तू बता। 20,000 रुपया दा। 20,000 पड़ गया है, 20,000 के बड़की दे। का ला मर्दा, कर्जा है ना। 20,000 के बड़की दे, हम दे दे, ले तू। 20,000 के बड़की? 60,000 रुपया के नीचे 1 रुपया न दे। ये कितना है? 5। 10। सर, में अगर दू सुन्ना रही तब ले, हम 12 तक पढ़ लेला, समझला कि नहीं? लेबे, सही में? हाँ। चल, ठीक है। हाँ। जल्दी आवा, जल्दी। तब वो दे देना। अगर एको सुन्ना कम रही। 60,000 में दू सुन्ना they them ना। दू सुन्ना दे तुरंत। 60,000 में। तू जा, 60,000 में। पड़िया तब, भैंस पड़िया दूना ले। सुन्ना से एको सुन्ना कम ना। ना, छवा में। चला ले, अगर एको रुपया अड़पला ना तो 12 तक पढ़ ले। चल, ठीक है। जान ले है। चार भाई, चार, चार हमें दोनों भाई से कोई ऐसा तो खरीद ले। हाँ, वही कम नाम ले ला। कितने दे था भैया भैंसिया अपन? भैंसिया हमारा दूसरे का। हाँ। 10,000 के देते हैं। 10,000 के देता है? तो कितना तो वहाँ दे? और 60,000 की तो बढ़िया देता है। जितना कहा था नहीं, उतना का बतियो बोलो करा है, अपन काला चक्कर तड़ा, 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 60,000 के देता है। 60,000 की भाई। जब बड़ा, बड़ा आदमी बीच में बोला था, अब आगे मत बोला करा पटार पटार। ये तो क्या तो वहाँ देखिला तू बहुत बोला लगा लाजी से मालिक के घरे। चुप रहा करा तनी। अब तो आप पहले वाली ड्यूटी ना रही, तो का कहा था वो बोला? तो पड़ियो साहब, पड़िया वो भाई साहब। कितना चाहिए तो ये बताओ। 70,000। 70,000? हाँ। तो हम का पाई तब? अब कब बढ़िया भाई, तो गाभिन है भाई साहब। तो आप कितना दे, ई बतावा मत, हमें भाई सही मत बतावा। 7,000। 7,000 में तो सुनना वाला। दुधान है। पहले बतावा, हाँ। दुधान है पहले हमके, 7,000 गिन के। आई ला, आई पकड़ा और बाद में देतो है ना। खर्चवा दा पहले हमारे। हुआ खर्चा मतलब बाद में देबा, बाद में देबा, मतलब नहीं, नहीं बाद में दे तो खर्चा भाई बहुत बता देला, जा बाद में दे, हमने जाए फिर भैंस लेकर चलने, मेहमानी जाए, चल जल्दी कोई पारा बना दे। कब क्या ये तार पड़ गया? ये यार, इका पड़िया ना लगा थी, तो पकड़ी लगा था। नहीं भैया, नहीं। ई चरत उरत हौ नाहीं, हम सोचे के बड़ा वाली दवाई रहिला, तो ओके हम पिया दे हैं, तब ले नान कोई की। अच्छा, मान लाई नान होई भैया, लेकिन एकरे छिमिया तो या पागल है या, पागल अरे भैया, ना है तू नान, नान भैया। ना आई भैया, तू क्या, क्या? बोला कितना पैसा चाहिए कल? ये पढ़िया है ना? देखा, हम पढ़ लेला 12 तक, ना? इतना हमें दे दे कि मन दू सुन्ना रहे। अच्छा, ये बताओ, 12 में का सुन्ना होला? 12 में का सुन्ना होला? हाँ। 12 में चार सुन्ना होला। पागल है भैया, तू 12 पास होइके कुछ ना कइले, 12 में कुछ सुन्ना ना होला, एक होला फिर दू होला। गर्मी ज्यादा पड़े लगल है, सही कहा था। और का कही जाला, ई बतावा, बकरिया कितना देबा, अरे भैया तब कितना देबा? इतना दे दे, तुमन दू सुन्ना रहा चाहिए। इतना दे दी तुम्हारा, उतना दू सुन्ना रहा है। चला, अच्छे अच्छे सवाल बतावा, इतना में कितना बा? इतना में कितना बा? हाँ। देखा, हाँ। जैसे एक बीज हम बोए ना, हाँ। गेहूं के। गेहूं वाली भाषा में जिन बतावा, हमें कुल मालूम है, बस तू बतावा इतना कितना बा? एको ना। जीरो से कै सुन्ना हो? एको ना हो। एक ठो। बताओ कैसे? जीरो रही तो एक रही ना, का 10 ठो हो जाई? 10 कब होई? जब एक जीरो रही, मतलब एक रही, फिर जीरो बढ़ी तब। बतावा, कई जीरो तुम्हें दे दी? दो। तब का कहा था, तुम्हें कई रुपया दे दिए? रुपया लेबा पैसा? पैसा। पैसा लेबा? कै पैसा? इतना दे दे, कुमन दू सुन्ना रहे। का भैया, पैसा में सुन्ना ना, रुपया में सुन्ना होला। तो रुपया दे दे। रुपया हमरे लगे है ना। चला अच्छा दे दे। कैसे दे? इतना दे दे, कुमन दू सुन्ना रहे। ना, मतलब तो एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ, 10 सुन्ना दे दिला तो अंडा पकड़ा। चल ले, पकड़ी ले तुरंत, चल। चल जल्दी से। ई त पागल रहल मुंडावा, चल जल्दी से।